बात नाही रजऊ तोहरे गैस के भराई में, आगी लागे सैया तोहरे ऐसन कमाई में। ई का हुआ कलुआ? तैं स्कूल छोड़ के आए कि यहाँ गौनई गावत है बैठ के मेहररुअन की ना? अरे मम्मी, आज हमरे स्कूल में छुट्टी होई गई, छुट्टी। छुट्टी? कब छुट्टी होई गई? तोहरे स्कूल में रोज छुट्टी होई जात है, निभौर काटू। देखा मम्मी, अब तू हमरे बात के विश्वास नहीं करबू। कहा था छुट्टी होई गई, तो मतलब छुट्टी होई गई, सबके दहाड़े चला गए, हमहू चला आए। तो छुट्टी होई गई, तब बैठा रही स्कूलवा में। हाँ? बतावा भैया, सब लड़के चला गए, तो हमहू चला आए घरे, हुआँ बैठ के का करब, स्कूल रखाउब? का रे कलुआ, कहूँ अपने बड़के पप्पा को देखे है? नाही बड़की अम्मा, बड़का पप्पा तो नाही देखाने हमका। पता नहीं कहाँ यू छिन्न गाड़ा भिन्नहिन से गायब रहत है। अब्बे जैसे पेड़ा के जूनी होए, तैसे आए के पहुँच जइहें सूंघत सूंघत। अरे बड़की जिज्जी, काहे परेशान हो? गए होइहें कहूँ अपने यार दोस्तन से बतलात होइहें, अब्बे अइहें आपन घूम फिर के। अब बताई दखिनाही, इनका रोज का, रोज का इहे ढैना होई बा, 12 मास का, सरे सावन भरे भादव। उठ जइहें भिन्नही खटिया पर से, बस निकल जइहें। घरे काव बा, काव नाय बा, काव बनवे के बा, काव चनवे के बा, काव टूट बा, काव फूट बा, कुछ काहो चीज से इनका मतलब नहीं रहत। अरे तो बड़की दीदी जनबे करत है कि अब तू हऊ तो आपन कुल संभाली लेतू, तो बड़का उतना ध्यान नहीं देते कौनो चीज के। तो बहिनी, ई कौन मतलब है? हम संभाल लेई तो उनका कौनो चीज के ध्यान नहीं रहा है। आज आवे दे, आज इनका हम ना भद्रा उतारें तो हमरा नाम मोटका नहीं, आवे दे। हो आग लागे सैया तोहरे ऐसन कमाही में, आट नाही रजऊ तोहरे गैस की भराई में, आट नाही रजऊ तोहरे गैस की भराई में। हाँ? हो जान हमरी जात बाड़े चूल्हा की फुकाई में, आग लागे रजऊ तोहरे ऐसन कमाई में। हो पैसा कुल उड़ायो रजऊ, पैसा कुल उड़ायो रजऊ अपने दीदी माई में, आग लागे सैया तोहरे ऐसन कमाई में, आग लागे सैया तोहरे ऐसन कमाई में। हाँ? ए मोटकी, खावा पानी कुछ मिले उले कि नाही? हाँ, हाँ, आवा, काहे ना मिले? काहे से चार चार पाँच पाँच ठो सिलेंडर भराए भराए धरे ना आया? हाँ, कि दन्न से बारन फन्न से होई गया, आवा पेरी ला बैठी के। आवा बने के धरे है, गरमा गरम। आवा लीला। मोटकी, तोहरे बोले ओले के सभ्यता बाड़ कि नाय तंचो? इहे कुल नैहरे से सीख के आए रहे, ऐसे मनसेधू क्यों बोलत है? तोहरी के मनसेधू रहे तो उनसे ऐसे ही बोली जात है। गलती कइ दिहन मोटकी, हम तो भिन्नही से घरे न आए हई। का घरे घरे रहबा तू? जब तू घरे रहि जाबा, त गौवा भर में फेरिया के लगाए? फेरिया तो लगाए वाला केउ चाही। अरे मोटकी, तोरे सोझे बोली नाई निकरत? अरे सोझे बोली बहुत नीक के निकरत है, मुला जैसे तहार सकलिया देखी थे ना, तैसे हमरे ऐसे बोलिया अपने आपे निकरे लागत है। का लागत बा भैया बाबू, इहे कलुए कुछ तीना पाँचा कहे होए मोटकी से, तबे आज ई भड़की बा। अरे मोटकी, काहे भिन्नई भिन्नई भड़की है आज? हाँ, सकलिया देखि के भड़की है। हाँ? भिन्नहिए से देखत हई, ई चूल्हा जराया है, मुला अबहीं तक ई डिग्गी तहार उतरी ना, काव चुरवत पकावत है रे? खाब हुआ कि बिल बर के खिचड़ी आज बनावत है? बिल बर के खिचड़ी बनावत है, जब होई जाए तो बलाई लेवाए के पेल ली है। आ भगवान, पता ना कहाँ हमरी ताई एका तू बैठाए रहा है। देखा, कैसे ऐंठत की आवत है। लागत है बनाई के धई गए हैं। बहिनी खाली ये लीले के जूनी देखाए परत है। ओकरे बाद इनका अता पता ना रहत। चाहे तोरे घिउ के गगरी ढरकत रहे तो का। जानी कहाँ बैठावा रहे ये हमरी खातिर, करीबा ना गए। नहीं बचा रहे जिंदगी पूरी दुनिया भरे में, इकलौता मर्द। हाँ? का रे मोटकी, तब पगलाए उगलाए तो नहीं गए है? हमका तो लागत है कि तुमका लई चले के परे अब पगले वाले अस्पताल में भर्ती कराई दे के परे। का कहा खाया? कहा इतनी बड़ी हिम्मत? हमका पागल कहा है, हमका? एक तू पागल, तोर माई पागल, तोर बाप पागल, तोर भाई पागल, तोर बहिन पागल, तोर पूरा खानदान पागल है, पूरा खानदान। देखा, इतनी बड़ी औकात होइगी, हमका पागल कहिए। हम पागल नाहीं रहन, तोहने के ऐसे देखत देखत हम पागल होइ गए। तोरे कहत हई भइया, फालतुए मा, फालतुए मा हम चला आएन, ये मोटकी से बाझी गएन। मोटकी तो 24 घंटा पगलाने रहत है, जब देखा तब खाली लड़े का पिलान, लड़े का पिलान बनावत रहत है बैठ के। जाए दो बड़की जिज्जी, गुस्सा ठंडा करा और दे दो, खा पिए कुछ बना हो तो दे दो, बड़कऊ के दुई कौर खाए के जाए यहाँ से। हाँ, और का, बड़कऊ जाए और तोहरे सब बैठ के पंचायत करा। तोहिन सब हऊ हमरे मोटकी के बिगाड़े का जर, तोहरे सब बिगाड़त 24 घंटा बैठी बैठी। देखा ये बड़े जने, हमरे सबका तो नाव लिहा जिन, समझा कि नहीं? हमरे सबका तो ना फुर्सत नहीं रहत कि यार हमरे सब तीना पाँचा कर बड़की जिज्जी से। कुल तहार कबोधन देख के बड़की जिज्जी के माथा झनका रहत है आपन। कबोधन हम केहन रे? कौन कबोधन करीत है? कबोधन करत है। जब हम कहें कि गैस भराई दा, हमरे से चूल्ही चूल्हा पे खाब पियब अब ना बनी पाए, हमरे आँखी में धुआं लागत है। पूरे गांव भर में जाए के देख ला, केउ मेहरारू, केउ मेहरारू अब चूल्ही चूल्हा नहीं बरती, सब आपन गैस सिलेंडर पर खाना खाब बनवत ही। मुला हमरे घरे मजाल है कि कहियो गैस भराई के आई जाए। साल भर में एक दिन, एक दिन हमरे गैस भराई के आवत है।